झोंटा नोच नोच मरिहैं, दे दे पतोहू नहीं का सारा झोंटा, सारा बार उखाड़ डारिन, झोंटा नोच नोच मरिहैं, तक इनका हम बनाई खवाई, सारा काम करी। दे दे पतोहू नहीं का, इनका दयउ ना होय नहीं का। मैं साग न पान कुछ कर जाओ। अब जाई तो प्रधान लगे, अब प्रधान लगे जाई तो इनका दहिजरी पतोहू बताई तो कही तो कि चलो प्रधान जी, हमार निपटारा कराओ, हमार इनसे छोड़ी छोड़ोवर करवा दो, लिखा पढ़ी करवा दो। झोंटा नोच नोच दिन भर मारत है, भगावत है। हम तो कुछ ना, कुछ ना बेचारा, बेचारा। अब आई तब अब फिर मारी, हमें कही कि एका कुल काहे छितराए हो लेके आने मोल का रुपया का खबर दे। लेके जाई बर्तनवा मांज डारी नहीं, अब आई तो कुल करमवा करी हमार। तू बर्तनवा काहे नहीं मांजी हुए परा? अब कही, अब बाप दादा ले हमरे चढ़ी, अब दादी पूत, अब आई कही कि लेउन बर्तनवा तोहर बाप मंजी हैं, बर्तनवा परा है तो, अब हमरे बाप दादा ले चढ़ा था, कदा ही उठावे नहीं कहे। भैया पकड़े, आज तो हम जान लियो, आज प्रधान जी जाए को आज छोड़ी छोड़ोवर कराए के, और कहूँ नीक घर अपना कत्ती हेरबे हम, हाँ। आओ जान लियो, आज इनका हम बतायो देब, आज जन्म भर के लिए छोड़ी छोड़ोवर हमार इनके होयो जाई। इनके घर भर खाए खाए धरे चली हम मांजी, इनके बिल्कुल जान पड़ता हमें नौकरानी बना लेके आए हैं। बियाह पहले मनई का कहिहैं, रानी बनाई राखब, रानी बनाई राखब। और दहिजरे पूते घर भर नौकरानी बनाई राखिनी। इनका घर भर का जूठ मांजे के बनी है। आज रुका रहो, मांजा मांजी ये तो सब करी, लेकिन दहिजरी पूत हमें मारत बहुत है, झोंटा नवाए नवाए, बिना गलती के मारत है। हाँ, चली तो प्रधान जी के लगे अब्बे, अब्बे देखा करो ना, ना भाड़ा मांजब, कुछ ना मांजब, जाए दियो। कुछ ना मांजब भाई। प्रधान जी के घरा कहूँ यही वरिया बतावत रहे कि है ना कब्बो आयन ना गयन, ना कब्बो घर से निकसन, हरदम दुलहिन बन के अत्ता अत्ता घूंघट काढ़ के रहन है। तब वो जानिन नहीं पाई था कि प्रधान जी के घरा किधरिया है। कौनो लड़कियन से पूछी, कोई मिले तब पूछी। आज इनका दहिजरी पुताऊ निपटारा कराए के तब रहब हम आपन। ए कहाँ, कहाँ जाई हेरे? ई दहिजरी पूत अस नौबत किहिस कि जौन आज हम्मे घर से बहरियाए के परा, गोड़ निकारे के परा और प्रधान जी के घर हेरे के परा। कहाँ कैसी है घरा, कौने गली, कौने वरिया जाई दादा? ई गत किहिस ई दहिजरी पूत कि का कही, घर से गोड़ निकारे के परा, नहीं घर में दुलहिन बन के रहत रहन, न टोले मोहल्ला में कोई के नहीं जानत रहन अपने। हम कैसी जाई, कहाँ जाई, का करी? ई रोडवा किधर गा है, नहीं जान पाई। कैसे गा है ई रोडवा, ई कैसे गा है? आखिर प्रधान जी के घर गा है। चलत थक गयन ना ठहर कौनो कोई। गाय तमाम चरत है, लेकिन यक्कौ नाहीं मनई देखात है कि केहसे पूछी। चलत चलत थक गयन, गोड़ हाथ सब पिराए लाग। क्या न कौने गली में प्रधान जी अपन घर बनाए हैं। का कही भगवान, कहाँ जाई हेरे हम। प्रधान जी। हाँ, बोलो, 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 का बात है? नमस्ते, नमस्ते, नमस्ते। बैठो, बैठो, बैठो। का बात है? और सुनाओ हाल अपन। का है, का होइगा? आखिर काहे रोत हो? बताओ, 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 बताओ। कौन मुसीबत है भाई? कौन बात है? बताओ। प्रधान जी। हाँ, बोलो। गाँव प्रधान हो। हाँ, हाँ। तो तोरे लगे ना आए तो केकरे लगे जाबे? सही बात है। वो वाला गया जौन किधरवा घर है, जानते हो? हाँ, हाँ, रामकल्ले के यहाँ। अब हम नाव कोई ना लेबे, काहे से कि ई तो गोहरवर नाव है। हाँ, हाँ, जाने थे उनका। तो अब सब बड़े, हमार नाव क्या करेंगे, ई ससुरा जेठ सब हैं। हाँ, हाँ, सही बात है। तो प्रधान जी, हमें वहाँ से बहुत कलियास में रखे हैं। का बात है, बताइयो बतिया। रो ना, रो ना, छुपाओ, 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 बैठो, बैठो, शांति से बैठो। रो ना यार भाई, बोलो। बियाह गवन के, जवन हमार बाप महतारी उनका दई पाइन तवन दिहिन लीन। अब हमें इतना दुख दिया था, इतना दुख दिया था कि का कहा। और हम कोनो कामे धंधा में अलसही नाहीं है प्रधान जी, कि कोनो अलसही होई। हाँ भाई, देखन लागत है ना, स्मार्ट भी हर चीज है। हाँ प्रधान जी। हाँ, हाँ। तब घर भरे के कपड़ा लत्ता छाँटी, घर भरे काम धंधा जवन कुछ जहाँ हमें ओकरे जान पड़ता है कि हम बिल्कुल गऊ जैसे कहीं नहीं कि जौने ओमा बांध दे खूंटा म तौने बांधी। बाप महतारी जब से बियाह गवन कइ के गए, वो तो भाई बात है ये है। तब से वही खूंटा म, आज तक कबो बोल सुन्यो कि फलाने दुल्हन बोलत ही? आज तक हम भाई गाँव गए है तो बोला देखा नहीं कहूँ हमें। लेकिन अब बहुत कलियस काटे के पड़त है, बड़ा दुख दिया था घर भर मिल के। हाँ, तो चाहत का ही तू? अब हम चाहित यह है सरकार कि गाँव प्रधान के नाते हम आए ना, नहीं तो हम ना आई, तब सीधे अपने बाबा महतारी लगे जाई। हाँ, हाँ, जरूरी है भाई। लेकिन सब हमरे टोला मोहल्ला में दीदी बताइन, काकी बताइन, कहिन कि प्रधान बहुत कड़क हैं अपने गाँव का। और चले जाओ तो रो ना, रो ना, शांत रहो और तहार निपटारा होई। एक बात है प्रधान, कहो कही हमहूँ कि ये 4 साल होइगा हमें प्रधानी भाग गई है ना आई। तब कहिन कि बहुत कड़क है, काकी वाकी बताइन, और चला जाओ तो चली जाइयो तो तोहार निपटारे होइ जाई। तो हम सरकार कुछ नहीं चाहित है, हम यही चाहित है कि अब हमार छोरी छोड़वर करा दो, चलो हमार लिखा पढ़ी कराई दो। ठीक है, जस चाहत हो आप, तो ये तहार होई। हाँ। ले एक बात हम ओकरा दहेज को हम रहाई नहीं हाँ, ठीक है, ठीक है, ओकरे इतना बेकार और खतरनाक हम दुनिया में देखबे नहीं। हाँ, जरूरी है भाई, जब भाई सतावत है आदमी तो वहाँ छोड़बे ठीक है तुका। ना रहा बाबा, अब चाहे जितना वो कहा, अब आवे तोरे गोड़े पाए गिरे सरकार कि तौन नाही प्रधान जी रहाई दो, हम अब सुख से राखब, लेकिन सरकार हम तोहरे गोड़े गिरे थे कि हम ओकरे रहब ना। नहीं, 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 चिंता ना करो, हम तहार हमार गाँव सुनवाई करबे। छोड़ कराई दो, लिखा पढ़ी ये बात हम कही, हमार बात सुन लो, कही कहो, 4 साल होइगा। सरकार तो हम कहो। 4 साल होइगा बिना मेहरारू के रहना। काहे, प्रधानी कहाँ चली गई? प्रधानी अब का बताई दी, अब कहा ना चाही, प्रधानी भाग गई दूसरे जैसे। भाग गई? हाँ, और हम तो कही था ना, कहो कही। मने अब तू दुनिया के निपटारा कर तो प्रधानी कैसे भाग गई? अरे वो कहो ना, दूसरे से, आज दोस्त से बात करते करते गायब हो गई। तो हम कही तो कहो। अब का कही हो प्रधान जी, अब जब का कही, अब जब प्रधान भाग गई। एक बात कहा चाहिए था कि देखो, वह थोड़ा सा ये हो तू। का करी सरकार, छोड़े के वह पड़ी। छोड़ते हो। हाँ। और हम हन प्रधान 5 साल के हैं, और आओ हमरे यहाँ, और तहार हमार बढ़िया नहीं बही। हाँ? तहार हमार बढ़िया नहीं बही। छोड़ो कि नहीं? काहे रिसियात हो? ए दहिजरे पुतऊ, तो हमें ई बताई दियो कि तोहार हम निपटारा करावे आन ना अपने मर्दे के लइका झगड़ा बवाल किया कि हमें उ तंग तरास करत है, तो तू ये हमरे मर्दों से खराब तू निकल गए हो। अरे। और जो आपन मेहरारू ना रखो, जाके मेहरारू भाग गए, ये हमारे बच्चे। अरे, सुनो, सुनो। बताऊ नहीं का, तो का पर हमार अरे, सुनी हो बतिया हमार। दादा, ये गाँव प्रधान, मारे लगी। ये गाँव प्रधान, मारे लगी बाप। ये गाँव प्रधान। सुनी हो बतिया। अरे, हम जना दोनों ने बढ़िया रहा जाए। अब खुद को हैया पकड़ लिया नहीं का, नास काटा के नहीं का। अरे, तोहरे अस नीच कहूँ हम देखबे ना कि हम आज तक। और तोहरे लगे दुनिया सरकार तोका मानत है। कहीं नहीं, एक प्रधान जो जीत जात है, गाँव राजा माना जात है बाका। जाने? अरे, तो हम कहेन हमरे रोज रोटी सहारा नहीं। चुप रहो। तो तुही हो जाओ सहारा। चुप रहो ना, अब्बे जाइत है, अब्बे गाँव भरे में हल्ला मचाई। 5 साल प्रधान है। तोहार एक इज्जतिया ना रह जाई और तोहार इज्जतिया आज माटी में मिल जाई। हमरे कमी का है? जाने हो? खाओ पियो, ऐसे रहो। का हैया पकड़े दाढ़ी जा रहो नहीं। तो ये रहा जाई। का करे? प्रधान के ओहदा भी नहीं तुका। अरे बाप रे बाप रे बाप। अरे रहा है, हे दुल्हन है। अरे दुल्हन मने हाय कही हो। अरे बाप रे।